बतिया कुछ समझ में नाय आवत बाई जिज्जी। अम्मा के लगा तो चवन्नियो नाय निकरत रहा, तो कहाँ से पूड़ी, पनीर, भिंडी भुजिया बनवावे लागिन? कहीं केउ आवत आवत तो नाय बाय अम्मा? बिटियवा आवत बाय हमार। का रे ए छोटकी, आज खाना पीना कुछ बनी कि नाही? जिज्जी, खनवा बनावे के लिए तो बर्तन वर्तन लइके बैठी है। बताओ, एतनी जून होई गए, गांव मोहल्ला टोला में सबके यहाँ खाना कब के ना बन गए होई, और अपने यहाँ चूल्ही में अबहिन अगियो यस नाय बरा। कब खनवा बनी हमरे लोग के? जिज्जी, ओहमे हम का कह सकित है? हम तो खाना पीना बनवे के लिए बैठिए है। जौने कोठरिया में सीधा पिसान रखा बा, ओहमे तो अम्मा ताला मार के चली गईन खेतवा में, ताकि सीधा पिसान निकाल के पतोहिए अपने से खनवा बनाए न ले। अब तू ही बताओ जिज्जी, एहमे हम का कह सकित है? हमरे हथवा में कुछ बाय? इहे बटुली ओटुली लइके बैठी है, बैठ के अगोरत है, अम्मा खेतवा में से अइहें, चौरा दलिया नाप के देइहें, तब वही लागे खनवा बनाइब। यही से ना अम्मा के ऊपरा हमरे लागत है गुस्सा। खनवा बनवे में देरी होई, तबो अम्मा चार ठो बतिया सुनावे से बाज ना अइहें। कहिहें ये लोग के तो कौनो सहुरवा बटबे नाहीं किहा। पता नहीं अपने नैहरवा से का ये लोग सीख के आए हैं। कोठरिया में तलवा लगाए के चबिया लइके चली गईन खेतवा में, ओका केउ नाहीं देखी। जेतना गलती कुल पतोहिए के रहत है। जब सीधा पिसान पतोहियन के लगा रहबे नाहीं करी, तो पतोहिए कहाँ से खनवा बनइहें? पता नहीं पतोहियन से कौन उन्हें डरिया लाग रहत है, जौन ताला वाला लगा के चली जाथिन। तलवा मार के यह मारे जाथिन कि कहीं पतोहिया सीधा पिसान निकाल के ढेर के न खनवा बनाए दें। यही से जहाँ कहीं जाथिन, कोठरिया में तलवा लगा के चली जाथिन। आइ गए, आइ गए, खेतवा में से होई के आइ गए। बड़ी जल्दी आइ गए अम्मा खेतवा में से। कौन डरिया लाग रहत है अम्मा तुहें, जौन कोठरिया में तलवा लगाए के चली जात हिउ? यहाँ कब से बैठ के हम लोग अगोरत है खनवा बनवे के लिए कि कब खेतवा में से अइबू, चौरा दलिया नाप जोख के देबू, तब हम लोग खनवा बनाइब। और तू आवत है इतनी देर बाद, का सीधा पिसान हम लोग बेच आइब, जौन कोठरिया में तलवा लगा के चली जात हिउ? चोट्टी समझे है का हमरे लोग का? चोट्टी नाय समझे है तोहरे लोग का, लेकिन पतोहियन के भरोसे जौने दिन घरा दुअरवा छोड़ देब ना, आपन घरा बिलात देरी नाय लागी। अच्छा, हम लोग घरा बिलवावे वाली है? और ई का दिहे है अम्मा? अरे चाउर दिहे है, का चौरो नाय पहचनती हूँ? अम्मा, का करे के तू खनवा बनवावत है? हम तो कहत है कि तू खनवे ना बनवावा करो। बताओ, इहे इतना चौरा मनई के खाए के लिए है, न कौआ चिरई खाए के लिए है। एक कटोरिया चौरा नाप के दिए है, यही में कितना भतवा बनी? जिज्जी, इतना चौरा के भतवा तो हम अकेलवे खाई जाइब, यही इतने में सबके कैसे होई? यही से ना कहित है, जौने दिन तोहरे लोग के भरोसे घरा छोड़ देब, घरा बिलात देरी नाय लागी। कोठरिया में यही मारे तलवा मार के जाइत है। अब बतिया समझ में आए? अरे मनई केतना खाई, पेटवा भर न खाई। एक कटोरिया चौरा तोहरे लोग का कम लागत बा। देखत हई सिरजे वाली नाय हयू, बिलवावे वाली हयू। केका कहत हयू? हम्मे न छोटकी के? दूनो के कहत हई। जौने दिन तोहरे लोग के भरोसे घरा छोड़ देब ना, निकार के ढेर ढेर बनावे लगबू, आधा खइबू आधा बहइबू, घरा बिलात देरी नाय लागी। तब कैसे होई अम्मा यही इतने चौरा में सबके? तू ही बताए देव। एक कटोरिया चौरा के भतवा बनाइब, कै मनई खइहें? केउ पेट भर खइहें, केउ भूखे रह जइहें। काहे भूखे रह जइहें? एक कटोरिया चौरा के केतना भतवा बनी तू जनतिउ नाही? के कहत बा भतवा बनवाए के? तब का बनी? अपने मनई कुल खाना पीना बनवाए लगबू, यही से तो तोहरे लोग के हथवा में हम कुछ देत ना है। का बनी, अबहिन तोहरे लोग के हम कुछ बतइबे नाई किहे, अगवे से कहे लागिउ, अम्मा ई बनी, अम्मा ऊ बनी। एक कटोरिया चौरा नाप के दई गई, लई जाए के एका खिचड़ी बनाए देव, भतवा बनवे कौनो जरूरत नाय बाय। अम्मा, यही इतने चौरा में खिचड़ियो नाय होई। कैसे नाय होई? जब बनवे के सहुरवा रही तोहरे लोग के तब ना बनैबू। इतना कुल्ले चौरा तुहे कम लागत बा? तनी पातर के खिचड़िया नाय बनाए सकतिउ? खिचड़िया खइबू ना पनिया के नाई पीबू। तनी से पतरे हो जाई खिचड़िया तो ओसे का होइ गए? खाए के बाय तो अपने ही लोग के, दूसरे केहू के खियावे के नाय बाय। अम्मा, हम तो कहत हई कि तू बेकारे के खिचड़िया बनवावत हयू। एसे अच्छा गरम पनिया में हरदी नमक छोड़ के ना दे देई, तोहार चौरा दलिया कुल बच जाई। जितना कहा करी करे के उतने किया करो। इतना चौरा अगर कम लागत होए तोहरे लोग के, तो अपने अपने नैहरवा से मंगवाए लेओ, लेकिन हम्मे यहाँ ना बिलवाओ। जितना चौरा नाप के दिए है, जाए के उतने में अटाओ बटाओ। एसे ज्यादा चौरा हम देबे नाई करीब। बनवे क होई बनायू, ना बनवे क होई पनिया पी के सोई जायू। तब ले पकड़ छोटकी, चौरा बीन पछोर नाव। जाई हम चुल्हिया बार के अदहनवा चढ़ाई देई। ससुररिया में कहियो गत के खाए पिए के मिलबे नाई करी। देखो कब से माई के फोनवा लगावत हई, माई फोनवा उठौते नाई बा। कहाँ धई के चली जात है आपन फोनवा? नैहरवा चलत हई, सोचे एक नाई फोनवा कइ के अपने माई के बताई देई कि माई रे हम नैहरवा आवत हई। अउ माई है कि फोनवा उठौते नाई बा, सुनाते नाई बा जैसे ओकरे। तनी एक दाई और फोनवा लगाए के देखी। देखो कब से हमार फोनवा बाजत बा, कउनो मिली हम्मे बतइबो नाई किहिन। बहरवा से अवजिया सुन के हम आवत हई। अब्बे यही दरी पे ये लोग के फोनवा बाजत रहत है तो पट से फोनवा उठाए लेतिन, लेकिन हमार फोनवा बाजत बा, कुलिन कनवा के बहिर होइ गइन। कउनो बतइबे नाई किहिन कि अम्मा तोहार फोन बाजत बा। केकर फोनवा है तनी देखी तो। अरे ई तो हमरे बिटियवा के फोनवा है। का करे के फोनवा किहे बा तनी देखी तो। हेलो, के बिट्टी? कब से फोनवा करत हई, सुनात नाय बाय तोका? बिट्टी सुने तब ना फोनवा उठाए हई। का करे के फोनवा किहे है पहिले ई बताओ। तोका एक ठो खुशखबरी देवे के मारे फोनवा किहे रहे, और तय है कि हमार फोनवा तोका सुनाते नाय रहा। बिट्टी काहे हम्मे ऐसन लागत बा कि जौन बतिया तै हमसे कहवैया है, उ बतिया हम अगवे से जानित है। के बताइस है तोका? हम तो केहू से कहबो नाई किहे। जौन महतारी अपने बिटिया के हाल ना जाने, उ महतारी कैसन? जानत है कि तै हम्मे काव कहवैया है, हम नानी बने वाली है ना, इहे खुशखबरी तै हम्मे देवैया है। नाही, कौनो अबहिन तै नानी ओनी बने वाली ना है। इतनी जल्दी तै कैसे नानी बन जइबे? अरे तनी अबहिन साल दुई साल जाए दे, तब वही लागे तै नानी बने के सोचे। तबे और कौन खुशखबरी देवैया है रे बिट्टी, जौने के लइके तै इतनी देर से फोनवा करत रहे है? हम तो सोचे कि हम नानी बने वाली है, यही मारे बार बार फोनवा हमार बिटिया करत बा। अपने मने तै गुलगुला पकावे लागत है। फोनवा किहे रहे तोका बतावे के मारे कि हम नैहरवा आवत हई। ई खुशखबरी है? इहे बतावे के मारे तै फोनवा किहे रहे? काहे, हम नैहरवा आवत हई तै खुश नाय है? नाही, काहे हम नाय खुश रहिब? अरे तोर नैहर है, जब मन कहे तबे तै नैहरवा चली आओ, तो का एहमे बार बार फोनवा करे के बा? वैसे कहिया तै आवत है बिट्टी? का कहिया आवत है? बस तुरंते पहुँचही वाली है। का कहे? तै पहुँचे वाली है? अब बतावत है अब। इहे बतावे के मारे तो कब से तोका फोनवा हम करत रहे है। तोका तो जैसे सुनाते ही नाय रहा, तो हमें हम का करी? भौजी से कह दिए कि ओकर ननदिया आवत बा, बढ़िया बढ़िया खनवा वनवा बनाए के रखी, और तनी पनिया पिए के लिए कुछ मिठाइयो मंगाए के रख दिए। बस तुरंते हम आवत हई। आदत बहुत खराब है हमरे बिटिया के, जब तब बिना बताए चली आवत है। चली पतोहियन से कह देई तनी कुछ बढ़िया खनवा बनावे के, नाही तो अब्बे खिचड़िया बनाए के धई देई, काहे कि एक कटोरिया चौरा नाप के हम ही दे आए है ना खिचड़िया बनवे खातिर। जाई मना कह देई ओका। खाला खाला ए बूढ़ा गरम खिचड़ी, खाला खाला ए बूढ़ा गरम खिचड़ी, अरे दांत नहीं टूटी नरम खिचड़ी, अरे दांत नहीं टूटी नरम खिचड़ी, खाला खाला ए बूढ़ा गरम खिचड़ी, खाला खाला ए बूढ़ा गरम खिचड़ी, खाला खाला ए बूढ़ा। जिज्जी, एतने खिचड़िया में होई जाई? हम तो कहत हई ना जिज्जी, एहमे तनी और पनिया मिलाए देव। अरे बक, एतना पनिया ठीक बा, और पनिया मिलाए के पातर कई देब ना, तो चौरा ओहे में हेरे के पड़ी। अबहिने कौन कही एहमे चौरा देखात बा, खाली पनिये तो देखात बा। पनिया लागत बा हम ढेर छोड़ दिए हई, का करी, पसाए देई का? पनिया पसैबू ना, तो पनिया के साथे दलियो निकर जाई, तो बची का? एक तो वैसे ही अम्मा चौरा दलिया नाप जोख के दिए हैं, ऊपरा से चली है पसावे। अरे खिचड़ियो कहीं पसा जात है। पतोहिया, चौरा दलिया तै छोड़ दिए कि अबहिन नाही? छोड़ दिए है अम्मा, छोड़ दिए है। जितना नाप के दिए रही उतना छोड़ दिए। खिचड़िया होए नकचान बाय, अब्बे गरमा गरम पी लिहू। बड़ी जल्दी होई गे खिचड़िया। पनिया गरम होए में केतना टाइमवा लागी? रोज खनवा बनवे में जब देरी होत रहा, तब तो कहत रहू, "इतनी देर लागत है खनवा बनवे में।" अब आज जब खनवा जल्दी बन गए, तो कहत है, "खनवा बड़ी जल्दी होई गए।" नाही, उ बतिया नाय कहत हई। जैसे कि खनवा बनवे में रोज होत रहा देरी, अब आज बड़ी जल्दी बन गए, यही मारे कहत हई। एक काम करो छोटकी दुलहिन, खिचड़िया होई जाई ना, एका लइ जाए कहीं तोप ढाक के धई दिहू। काहे, खाइब नाय का? लागत बाय ना छोटकी, बूढ़ा अब हमरे लोग का खिचड़ियो नाय खाए देइहैं, खाली पनिया पियाए के रखिहैं। ई तो देखत हई अम्मा, तू तो हमरे लोग के बिना खियाए पियाए मार नइबू। अरे एतनो कंजूसी ना करो कि मनई के बिना खियाए पियाए मार नाओ। एक तो वैसे पातर खिचड़िया बनवावत है, ऊपरा से कहत है उधई देवे के। अरे तो खाइब का हम लोग? अरे पहिले बतिया तो सुनत जाओ हमार। खिचड़िया तो रोजे खाए जात है, एका उठाए के धई देओ। सोचत है दाल भात भिंडी भुजिया बनाए नाओ। अब चली फिर से खनवा बनाई। कहाँ बा भिंडिया जौन भुजिया बनवे कहत है? जाए के ले आवत है बजरिया से, और यही लागे लइके आवत है पनीर। सझवन तनी पूड़ी और पनीर बनाई दिहू। बतिया कुछ समझ में ना आवत बाई जिज्जी। अम्मा के लगा तो चवन्नियो नाई निकरत रहा, तो कहाँ से पूड़ी, पनीर, भिंडी भुजिया बनवावे लागिन? अम्मा, बतिया का भय? कैसे अचानक पूड़ी, पनीर, भिंडी भुजिया उजिया बनवावे लागी? कहीं केउ आवत वावत तो नाय बाय अम्मा? बिटियवा आवत बाय हमार। अच्छा, तबे तो सोचे हम कि कैसे पूड़ी, पनीर, भिंडी भुजिया उजिया कुल बने लाग। पतोह के लिए बनवइहें खिचड़ी, उहो पानी जैसन, और बिटिया के लिए दाल, भात, भिंडी भुजिया, पूड़ी, पनीर कुल बने लाग। आवे दे ना बूढ़ा के बिटिया के, ये खिचड़िए खियाइब। ऐसने सास से जब पतोहिए उबिया जाथिन ना, तब आपन चूल्हा चौका लइके अलगा जाथिन। लागत बा अब हमहू लोग के उहे करे के पड़ी। आवे दो ननद रानी के, अब उनके लिए पूड़ी पनीर बनौते तो हई। और बिट्टी, कैसे बिना बताए ते अचानक ही चली आए? गर्मी के छुट्टी में सबे बहिन बिटिया अपने नैहरे आवत हिन, तो हमही अपने नैहरवा चली आए, तेहमे का होई गए? अपने ससुररिया में बहुत सबके बनाई खियाई दिहे, अब नैहरवा में आए हई, तो हमहू तनी अपने भौजाई के हाथ के खनवा बनावा बैठ के खाई। ससुइया हमार केतनी गुस्सात रहिन है, जब सुनिन कि हम जात हई अपने नैहरे। हमहू कह दिहे, तोहरे गुस्साए से का होत है, हम तो अपने नैहरवा जइबे करीब। सब बहिन बिटिया गर्मी की छुट्टी में अपने नैहरे आवत हिन, तो हम का उन्हें बनवे खियावे खातिर बैठी रहीब? यही से हमहू आपन बेगिया उठाए और चली आए अपने नैहरे। बहुत ही अच्छा किहे बिट्टी, बहुत ही अच्छा किहे। अब 10-15 दिन रह के तो वही लागे ससुररिया जाए। जय दिन तै इहाँ रहबे, तय दिन तोरे भौजैया से कह के बढ़िया बढ़िया खनवा बनवाइब। वैसे तो यह जुनिया का बनवाए है माई? यह जुनिया तो बिट्टी दाल बनवाए है, लमका चौरा के भात बनवाए है, भिंडी के भुजिया बनवाए है। सझवा खातिर पनीरिया लाए के धई दिए है, पूड़ी और पनीर बन जाई। तब भौजी से कह, देरी काहे करत बा, लाए के खनवा दई जाए। अरे लइके आओ रे पतोहिया खनवा, हमार बिटिया कब से हाथ गोड़ धोए के बैठी बा। आवत हई अम्मा, आवत हई। आए गए बहिनी? हाँ, आए तो गए। महकिया बहुत बढ़िया आवत बा खनवा के। खाए के तो दूर, अब्बे देखी के अघाई जइहें। ई का है? खिचड़ी है, देखत ना है उ। एका खाई न एका पी। माई तो कहत रही लमका चौरा के भतवा बनवाए बा, दाल बनवाए बा, भिंडी के भुजिया बनवाए बा, और लइके आवत है उ खिचड़ी, और उहो पानी एस। बहिनी, जौन तोहार माई बनवाए है, उहे न तुहे लाए के देइब। कहत हिन अपने घर में तो रोज बढ़िया बढ़िया खाई जात है, अब बिना बताए बिटियवा आवत बा, चली वहू के बढ़िया बढ़िया खियावे। यही मारे कहिन है खिचड़िए बनावे के। अरे एन्ने झूठ बोलत हईन, कहाँ अपने घरा में रोज बढ़िया बढ़िया खाए जात है? रोज तो खिचड़िए बनवाइत है। जब सुने हमार बिटियवा आवत बा तो कहे दाल भात भिंडी भुजिया बनाई दे, और सझवा के लिए पनीरियो लाए के रखे हई। का रे, कैसन तोन्ने खिचड़िया लाए के दे गए है रे हमरे बिटियवा के? जौन अपने पतोहियन के खियावत है, तौन अपने बिटियो खियाओ, तब न पता चली। खाए लो बहिनी, खाए लो, गरमा गरम खिचड़िया खाए लो। नैहरवा आए है खिचड़िया खाए के मारे, यही मारे अपने सास से झगड़वा कई के आए है का?